ललकी साड़ी, बलम देहिया होई गए भारी। 454 की साड़ी, बलम देहिया होई गए भारी। हाँ, कहलू हाँ कि हमरे भरोसे छोड़ले रहलू है, ई ना कहू कि लीप उप ले, हाँ? इहे कुल तोरे सहूर ना अरे, रहे। तो बताए के गए हैं ना कि लीप दू, पुताई दू, तब से अरे, चुप रहा तू, हमारी के समानी बदे चली गए हैं। समानी बिदु? का है बूढ़ा? का ननद भौजाई लड़त हऊ? हाँ? कहीं हाथों हाथ करवाए के फट दे अरे भैया, देखत ना आ जान, हाँ? भौजाई बुझारी बाकी कौनो काम न करती के, बिटिया के बियाह फान के बस कर गेलक। करे ए भाई, ये बता, हाँ? अरे, सबके सहेजल हौ, अरे, अड़ोसी पड़ोसी के। अबहिन यहाँ देखत ना, ये झोला उतरता है, तसले काम लगाए देही। ई ना तो तोके सबेरे सवेरे आवे। देख तू, हाँ। गठरी गठियाइबू तू। देख ले भैया, देख ले, अच्छा, तोहर मेहर ऐसे कहत बाइन। चल, अच्छा, चल, चल, जाए तो तुरंत, अच्छा, लड़ा जिन, अब फट दे, कल काम आगे बढ़ाओ। जाई बजरिया से लौटा लाई। का तू बजारे जाबू? यहाँ मठ मंगरा, वह खिस्सा कहल हो, दुआरे लगल बारात और तोहरे लगल वहाँ। हगवास, कह दे, कह दे, खोल के कह दे, लगल हगवास। अरे हम का करे, कहाँ जाई? हाँ। रात के मार खाए बदे। तब उहे बेलनवा देखे है ना चिकन का, उही के पीछे। तो वही के मारे हम ना तो हम बोली कुछ। हाँ, देखा, चार मनई दुआरे जुटल हन, अब उ पुराना आदत छोड़ा, और तई प्रेम व्यवहार से रहा हमसे। हम प्रेम से प्यार ना करीला केहू। ए भैया, इनके इज्जत आपन चाहा कि इनसे बोलौनी बीच समाज में करे। ई है ना? जाना? ए, देखा, राजा साहू रहे तो तोहका भगाए दे बढ़िया बिस्तर लेके। ए, देखा, हमार गठरी लेवे को हो सेनुरा बहोर लेवे देहु तो भगाऊ हमें। हाँ, तो हाँ। गठरी लेवे को हो तो चुपचाप। अरे बहनी, गोबर सोबर नावत है, अरे सेनुर बहोरब, कम से कम एक साड़ी पाई। अरे हाँ। बहनी, तै जितना बतियावत ना है, उतना तो कामो ना करती। ऐ जल्दी कर। होई गल भैया, होई गल। झउआ भर गोबर लिया के कहीं गांज देहलेस। हैं, कभो ना कैले है काई कुल? अरे भैया, अब पहले उठी लड़की बियाहत बा, कैसे कभो करवैले है? तो चला। हाँ? ई ना कहा दन पे दन लड़का होवाई, अब तो हम बुढ़ाई दा लड़का होवाए बाया। तब ये हमार बहिन है, हाँ? हम ऐसन ऐसन भाषा बोलत हो, यह कुल तोहरे आदतिया तो कुल सीखत है। अच्छा। हाँ? हमारा आदतिया सीखिया तब उन्होंने बेड़ा पारा हो जाई। लिया, लिया, बोलाओ लड़की और नहीं, अब केहू बोलौगा सलौगा देहला ना है भाई। जा तू बोलावा देहले आवा, जानू। ए, ए भौजी, हाँ। हालत ऐसे तू चौकवा पूरा, अरे, ओके ना बोलौले है का? के के? अरे, नाउन फुआ के। नाउन फुआ के ना बोलाए है। भाई, तू सब जनबा कि हम जानब? अरे, तो का बताई? ए भौजी, हाँ? ए देख, ऐसे कह के, ऐसे कह के, फिर ए देख, ऐसे करल जाला। अच्छा। और फिर ए ऐसे करल जाला। ये बड़ी और फिर, अरे! फिर ए देख, ए ऐसे कह के ऐसे करल जाला। अरे, हमरे नाई आवत हो। दू लड़का के माई होई गई, तीन अरे, लड़का के माई। तू सबे ई का खिलवाड़ पिसाने का सत्यानाश करे दे बाबू कि चौक पूरा थे हो। ए, खरीद लौती, पिसौती, तब ना जानती। तब ना तो पता चलत, ना यार, तो आई गइलू, एक मुट्ठी लेके ना आइलू। ए भैया, का कहत बा? अब हमार बुढ़वा लेके आई ने। अच्छा, संझा के लेके आई। अरे, लेके आई हैं। बुढ़वा लेके आई, गठिया लिहा, गप्पा से धई लिहा। ई ना, अरे बहनी, करा तो देबू ना का? जमीना खुदा मरा था, सुनत हऊ? पथरी ले जालू तो कुल खाला ना बता। तई हम जात हई ना, सहेज दे और अपने संगी दोस्तन के। हाँ, जा सहेज। और जा तू अपन नेता हकारी करा, हम मत मगरा तार हम करा देत है, हाँ, तो करवाओ, करवाओ। हाँ। हाँ, करवाओ। ठीक है, ए भौजी, हाँ? चाहे जात है सबके कही आई। जा, जा, कहले हो तो से हम, ए भाई, तब से हम उ समनिया रख दे जो आल हो गए। चलो, ठीक है, तू अच्छा। जा, चल, जरा बोलावा, देहले आवा। तो ना देहनी, अब आज मटमंगरा है का उनके घरवा? ए छोटकी, हाँ? करे ए, हम सुने हैं बेगवा के घरे बियाह हो गए। हाँ, हमहू सुन ले। तो करे है, कह दिन रही घर रानी मोरी हाथे आज मटमंगरा सुने हउआ। अभी नेवता उता ना मिलल, हमें लगता एक पतरी भात चल जाई का हमने का। देखा, का पता, हमहू सुनली है कि उनके घर में आज मटमंगरा बाटे। लेकिन आज तनको जब कुछ बोलउतो ना है, नेवतो ना आयल। अब बतावा, तीनों दिन बियाह बाटे। अरे, हमहू सोचले एक पतरी भात मिली तनी खाए। अरे, आ गई है, तो फुआ है। कहाँ है दुल्हन? का हो? अच्छा, बड़की भौजी है का? अरे फुआ, अरे रहे तो फुआ, का नरके डालत बाऊ। हाँ। राजा सोहागे बनल रहा। अरे मोरी माई, जवन हमार की तबाह हो जाए। अरे फुआ, जी है ना, दे का हो, कब आइलू? कब से करता लगल है जानू। कब आइलू फुआ? अरे हम का फुआ का नहीं घरवा में मुँह तो पहले। अरे नहीं जानत हो भाई बाबा, नहीं जानत है रे दुल्हन, आदत। आदत हो गया, करे दुल्हनिया तो कटहरवा गिरा था का रे, हाँ? अरे फुआ जौने बदे पहले बतावा। ई कहत है ना हाँ। कि हमरे गीता और बोलौगा है, चलिए। ए फुआ, ठीक है, आवा के तो हमने आए तो मान ला, लेकिन एक बेरी तो बूढ़ा, आई बूढ़ा तो भाई दयाद परदार है ना, उनके आके कम से कम बिटिया बिटार बाऊ ना। सुना, पहले बोलौदा कालीन देवा कौन ना आइलन का? ना, ना आइलन का फुआ? अरे बकचोद, हाँ, बकचोद। पैसा, बकचोद ना, कंजूस कहाला। पैसा बचावत है। हमारे भैया के व्यवहार पे चलल करा, उनकरे व्यवहार पे चलबू तो दुनिया बेचाई। हाँ भैया तो सही बा, लेकिन मेहरुआ दब जान बा। लेकिन फुआ ये बतावा, ये तमार तू करत है नौनी का काम, तुहो कुछ मिले लू ना? दे, चाहे ऊपर पर जाओ, ओकर हम लेवे वाला है। अरे भतीजी डाल का करा देत है, या का कर हम आई थी। चला ठीक है बा। हाँ, तब का चलत है दुल्हन ना, चली आवत जाओ, जिन कहा जाऊँ नहीं आई। ए फुआ, कुछ व्यवस्था बा बढ़िया? का देत? हाँ। ए फुआ, व्यवस्था ठीक बाटे? व्यवस्था और ले ले जाओ। ए फुआ, हम लमका का करब? हाँ, तब एन्ना का करब, हमने लमका ले ले का करब? मजाक करे के फुआ का आदत। हाँ। ए फुआ, जैसे ढेर मजाक कर तो अपने फुआ करे, तोर हम फुआ लगाब? हाँ? अच्छा, ई बताओ, फुआ ना हो, गीता का ननद हो ना? तब काहे तो हमरा गोड़ धरवैली है? अब वही तो खाली कान धर के डाला तो हमार बूढ़ा ना तोहार बहिन है, भौजाई है। हाँ, हाँ, हाँ। अरे दिमागवा ना काम कर। बुढ़ाई गइल तो दिमागवा दिमागवा हम लोग का वाला। अरे नाही रे, हे देख रे, अब हम बार चोटी लगा के जवान भयल है कि देख या। अरे, बार चोटी लगा। का, का, हाँ, तब देख या। ए, चल, जाती है, का करूँ? हाँ, चल, हम जात है। चला। ठीक। चला बहिनी, उमें तो हम तो भात मिली, एक पतरी बहिनी। अरे नहीं, लिकवच मिली, हाँ। और पूड़ी मिली, झोर मिली, और जौन गोलका गोलका का रहला, ओके बारा मिली। बारा मिली। हाँ, चला। और ये मिली, लपटा मिली। चला, अच्छा, ठीक है बहिनी, हम जाते हैं अब ना, लड़कन के कहीं खाना वाना मत बनावे, बना देंगे तो एक बेला के चल जाए। आजा से चलो, बैठो लड़का लड़की लेके वहीं। चला, तो बैठ। ठीक है। बड़ा ढेर के दे ही देन, चल, बैठबू आए के वहीं। करे है मोटकी भौजी? कहाँ? कहाँ गई? आ गो, होला नहीं तो नहीं है, लुटा। ये कहत रहा ना, हमरे भतीजनिया का जो था, वो मटमंगरा चली आओ, जिन कहो कि नहीं आई, घर में रही। कहाँ तार भौजी आ रही था हमरे यहाँ, जब अरे मोरी भाई, जहाँ जात है, जहाँ जात है, तहाँ कहा सब कहत बा भौजी ना, भौजी बड़ी कुकुरा है, का ना आई। हाँ। ना आई रहनी? नहीं। चला आवत जाओ। जैसे तू हौला रहुआ, गाँव का बचाना बिछत रहुआ, वैसे तार भौजी है, तार मजाक करम लड़का भी, तार मजाक करम लागल, हम कादे बोलत है, उल्टे पलंग साड़ी पहने तई लिहाज कुछ करा। लिहाज का करी, देश का छिनार ननद। हाँ, तू कादे, कादे कितना भतार छाटे रहू। तू जवन मन तवन पहनावा, हम कुछ सहल था, चली आओ, जानो। जानो, न्याय। अब अच्छा। भौजाई को के दुआरे मुतवैया नहीं आई हैं, हमरे दुआरे चली आओ, हमरे दुआरे चली आओ, इनके कहे आई जा, चला तो आई हो, बिटिया बिटिया को कह देतो हो, और रहतो तो काहे ये लड़का होवा के जातो। बतावा ला कब का गइल हन गाँवे में बोलावा देवे, अब तक नहीं आई। आय, ए प्रिंसिया, तोर फुआ कौनी ओर गइल हन रे? आय, तोर आने घरे में से निकल नहीं जाता था, तोर फुआ कौनी ओर गइल हन? पूर्व वाले गौवा में गइल हन कि उतरहिया में गइल हन? अब जहाँ भेजले हो माई, अब हमें का पता। बतावा, पूर्व से तो गाँव के मेहरारू रे ललीन। करे हे भौजी, हाँ? बोलौआ सबके दे दे है, सब औते होई, जानू? हाँ? तब चला हरे हरे सबसे कुल करा धरा। हाँ? और चला जा बैठत जा, ए गदलिया। का? ता, तहूँ आओ करवा, जैसे जा, कैसा ना बंद हाथ बतियावत है मोबाइल लेके, जा रख के मोबाइल जा। आ लब, अब अरे मोरी माई सब अंदर ही औता है जानू। चला आवत है तो रखा। ए भौजी, हमारा तारे पछवा गोबर रखले है, तो देती गोठ दे कसवा। अरे मोरी माई। अरे भाई, भौजी। पाती चफला अरे भाई। ना, गाइली ना, तो बन जाए। ऊपर गोबर ही रख देले बाबू, भाई। अरे बहिनी, ए पे कलसवा रखाई है। कलसवा ही पर रखाई बहिनी। हाँ। खौले ना बाबू, कहाँ बैठे ए बहिनी। अरे बहिनी, पीला सीधा ले लो। बैठे हैं। देश का सबक। बैठा। अरे भाई, कार दुल्हनिया, बक। का बक बकैलो, बैठा हो। चला। बैठा दीदी। अच्छा, हम मशीनिया तर बुढ़वा हो, बहिनी ले ले, तू मशीनिया करवा। सरोज ले ले आता। का हुआ? गा दुल्हनिया। कलसा तो गोठत बाऊ, कुछ पौलू नेक जो। अरे, ई गुजरी का हमें देई? आय। अरे, माने कल देव। इकट्ठा तो के देंगे खजाना। अरे, बहिनी, हम अपने भैया से लेब कि इनसे लेब? सही है। भैया देवा करिए। कहो ए भैया। ओ भाई, पिलर ले ली। भैया हो। कार भौजी का दिन भैया के दे देबे। भैया कहाँ गए हो? तौलत है। अरे, कलसा गोठत है, यहीं, दइहन, दइहन। राधे का भौजी? ए बुढ़ऊ, अरे हमार के खूब देबा। अरे तू सबे का हमें परेशान कैले? चला तोरे भैया को बड़का चेकवा दिवाई दे। हाँ? तेल वाला। के नहीं बोए हो लाली सरसोइया, के ना पेरावे करू तेल, केकरे ककहिया से मइया सवरबै, केकरे सेनुरवा बिया। सास, बाबू पेरावे हो लाली, बाबू बोआवे हो लाली सरसोइया, माई पेरावे करू तेल। भौजी ककहिया से मइया सवरबै, पियाऊ सेनुरवा बिया। के नाही बोवे हो लाली सरसोइया, के ना पेरावे करू तेल, केकरे ककहिया से मइया सवरबै, केकरे सेनुरवा बिया। हे बहिनी, अब के ही गावा हो। बोआवे हो लाली सरसोइया, भौजी पेरावे करू तेल। बाबा मोरा दिहला हो सवा मना सोनावा, माई। ला। गा दुल्हनिया, अरे मोरी माई, दौरिया तो गिर गयल हो। बियाह पर के गवाई ना फुआ? हाँ, अरे मटमंगरा पर के ना गइबू? मटमंगरा पर के? हाँ। वही बियाह पर के मटमंगरा में गवाला ना कि तुहारे अलग से ले ले, फूफा बताओ भेजले का? गाओ, गाओ, अच्छा, गाओ। अटिया के सेनुरा महंगा भइला बाबा, चुनरी भइला अनमोल। पाँच चुटकी सेनुरा से बाबा, छोड़ली मैं देश यहाँ। बाबा का छोड़ली मैं जना बाजन, अपने मायरिया जी का गोद, भैया का छोड़ली मैं ए, भौजी, तै सबके लगाए दा। भैया, भौजी का राम रसोई। गावा की फुआ ना आई तब का करो, लेके आइल हो। अरे दुल्हनिया का गुरजत है, कटही पिलाई कि ना काटत है रे? हट। कहो ए भैया, भैया हो, तू लम्बे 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 आ मन त का तान गौछा उतार ले हम। भले भाई है आकाश से। जानत हऊ, एक्कन एक जग देत ना हन। कहाँ गए? अरे, रुका, लाओ। हला हो लगाए, हला। हाँ, लगा भइलू? हाँ, द। हला डिबिया भर के भौजी, थोड़ा ले ले, अब चाही ने। करे हे प्रीतिया? अरे, तेही गदेली है का रे? तो लिया अइबू? तेही गदेली है का? जौने के मटमंगरा बताऊँ, घरे में घुसरी बा। का हल्ला कैले है ते? नेक जोग लियावा, नेक जोग, ले जो ना। नेक जोग लियावा। का नेक जोग हले तोके इकट्ठा कहे देब दे? इकट्ठा का? कुछ देबा तब ना। अरे, हम छुट्टा ना हो। अरे, का रुपया दा, हम परसवा रख ले। नहीं, चल बाद में तोके दे। आ? जाए लगी तोके। ए बुढ़ऊ, जाए लगी ना, तब विदाई करब, तब देवाई। उहे तो कहा था। होई ना फोन। का कहा था? जाए लगी। चला, करे है गदेली, तोहरा के मटमंगरा है। हाँ, तो हमें का मालूम, बोल। आवा जाए, चला, पोखरी तक चलत जा। चल, निपटा, हम आवत है। चला। हमें का करे, मैं बीच में मेहरारू को बुलावत थी। चला। ये कुल पतो शरमाए लगली। का पतो शरमात है? हमार हो भौजी देख, कोने मुस्कियात बाई। तब का करे? हैं? जोड़ी बड़ी बढ़िया रहत है। अरे का भौजी, तो हम मजाक करत है। ये बात बताई। का हो, बताइए। ऐसा करता नहीं, फुआ से तोर गांठ जोड़ता, देखी कितना नीक लगा। अरे कार भले मारा, देख हाथ का, देखो जब हमारे भाई से मजाक करत हो। दिन में बढ़िया, रात में सही आता ना। का देवर है ना? हे नहीं, चला, ए, पाँच जनी आवत जाओ, उठावत जाओ। ए, बुढ़उआ का ए, पाँच जनी आवत। अच्छा, अच्छा, कहीं स्वभाव को मिला? उठावत जाए के। ए, बहिन, ए, चला हो। बहिन रे। हाँ। ए, पहले कुल ए भाई, जा, हाँ, चल, जा, जा तू। ए दुल्हन, आवत जा, जा, सब जने के उठावत जा। करे, करे ले, तोर मुँह में मारी एक हाथ का था हम। हाँ, दुल्हा घर जात हो, मगन भाई हो। हाँ। चला जा, चला जा, चला जा। बस, चला। हाँ, चला आवा। अरे, तू पकड़, पकड़ तू बहिनी। हम ना पकड़ा। अरे, सुहागन पकड़ा ली। अच्छा, अच्छा। हाँ, तू सुहागिन भाई ना हो बहिनी। तो का करे हम? अब कुमार हो। आ बहिनी। चला। आवा हो। आवा हो चाची, पकड़ा। ए भौजी, अब यही पे देने गवा हमें, तब ना उठाई। अरे बहिनी, कहा तो है कि हल्ला जिन करा। का देबू, चिन्हबा देबू, गाय हमें दे दो, हाँक देबू। आपन दुल्हवा दे देबे, ले जाओ ना। पर अरे तुम जाए दो। बारह बजे लोटा का कपार तार खुल जाए। चलत जा। ए बहिनी, सबसे बढ़िया दुल्हा दे दे, खूब कर्जा आपन मिटा लू, हमार दे। चला। ए बहिनी, चुप रह तू। बताई नहीं, बतावा। हाँ, हो, चला। चला। सगरा खाना ए लंबी दूर रे सवलिया, सगरा खाना ए लंबी दूर रे सवलिया। चलता चलता मोरा गोड़वा पिराता, चलता चलता मोरा गोड़वा पिराता, लगल पैजनिया में धूल रे सवलिया। एका ससुर अपने हाथ का रुमलिया, झरित पैजनिया का धूल रे सवरिया, झरित पैजनिया का धूल रे सवरिया। सगरा खाना ए ना करे भौजी। रे सवरिया। कवन हम गेहूं बोए देस रे? अरे, यही बहिनी धई के टिका, तू कहीं ठिकानवा। बतावा, पहिले देखा ऐसे। हे आवा, हे। कहाँ जानी कवन ओथा कह देस। हाँ, रखा ही। हाँ, रखी? तब का? अरे, मत माई। माई देख, कुल फुआ ले ही लगत है। फुआ तो करत है ले ही के। ए अम्मा, यही तो, यही ना चाहिए करी ना। हाँ, हाँ। हाँ, फुआ ना किया सबसे दे। अरे, काहे के ना? हाँ, तो फुआ तो देख जो गठरी ले गया। आवत जा, आवत जा। अरे, सब कर आई, तू अपन कर, तू काहे जोर करे को? हाँ, जब कब सबसे करवाइबू का? हाँ। आवत जा, चलत जा। पाँच जनी उठावत जा, चल नाचा गावा। अरे, खोदबू ना का? अरे हाँ हो। पूरा एक खन दे। हमारे कुल खने हले दुल्हनिया कुल गिर जात हवे। हाँ? चला ना, खना जात है माटी। गावा हो, हाँ। माँ बटिया वाला, दगनिया छुट्टी। अरे बन टीके ना भुलाए गे दुल्हनिया। आय। टीके ना रे, थगवा कहीं, संग लौटवा कहीं। हाँ। टिकिले तू टिकिले हो गौर गणेश जी, अब काऊ टिकबू हरि नाम जी, अब काऊ टिकबू। देखा है, कुल खराब हो गया, साड़ी मरबा करब, जान ले जाओ, है ना, साथियों बउराइल है। देखा, देख ले अच्छा, इनका सब काम में देख ले अच्छा। अच्छा, ये अच्छा, चला पानी बंद करो पहले। साड़ी खराब हो जाए जानू। हमरे दुल्हा एक साड़ी खराब हो जाए। काऊ टिकाबू भवानी माई का मांगा जी, अब काऊ टिकाबू हमरे भौजी का मांगा जी। अब का टिकाबू बुढ़िया फुआ का सामान जी। जब से आल है तब से तक कहते बुढ़ापा है, देख अब हम लवंडी है, देख ले। हाँ, लवंडी तो जमाना है। काहे के कुल मारत है रे कुल मिला। फुआ के रोटिंग जी। हाँ। अरे, अरे, माटी खन अरे बहिनी, बहिनी मार दे ना। होई गल, होई गल। माटी खना गइली माटी खनवा में, बारे सुन के सवानिया में। अरे बहिनी, ऐसे सवानिया की मरवा रे। सवानिया में। हले, हाँ। जी, ले। हले रे, कुल मिला, ले तहु ले रे। ले रे, गोची मनी, ले। दुल्हा घर जाते तो राय गइल है त। देख भाई, फुआ हमेशा उल्टा पुल्टा बोलत। चला। अरे बड़े का फुआ जंगल का छिनार पहले से है, नाजुक ना है। चला है, नाच ले जा तनी सा। हाँ। सब लगता है फुआ ऐसा नहीं है। चला। फुआ नाच कैसे? हाँ भाई, तई नाच अब दे। आवा जा। वो यही नाच दे फुआ। यही, अरे, यही पूजा पाठ भल बाटे। अच्छा, चला भाई, जहाँ कहबू तहाँ। सब जनी नाचत जा, कि हम ही नाची। नाच फुआ, नाच, हम तो देखब। मटिया ही दौरिया भाई दे, तू कहीं बहरी सब जने, चला। चला, ही दौरिया में धर दे जा। धर दे जा। करे ई चक्का हो कि माटी है? माटी। चला। चला। नाच फुआ। जितना जंगरा है, उतना ना खनी है। चला। चलो नाचे? हाँ। नाच देत है, तो हम सब नाच देत जाओ। हाँ, तू नाचा पहले, पहले तक टोकिया धरा। 454 की साड़ी बलमा देहिया होई गए भारी। 454 की साड़ी बलमा देहिया होई गए भारी। सोने की थाली में। हमरे ससुर जी का ऊंची हवेली, हमरे ससुर जी का ऊंची हवेली। चढ़ई में फंस गए किनारी, बलमा देहिया होई गए भारी। चढ़ई में फंस गई सारी, बलमा देहिया होई गए भारी। नाच दा, नाच दा। 454 की साड़ी, बलमा देहिया होई गए भारी। 454 की साड़ी, बलमा देहिया होई गए भारी। 454 के साड़ी। ऊंची हवेली, हमरे भसुर जी का ऊंची हवेली। चढ़ाई में फंसी गए किनारी, बलम दहिया होई गए भारी। फसही में फंसी गए किनारी, बलम दहिया होई गए भारी। चढ़ाई में फंस गई साड़ी, बलम दहिया होई गए भारी। ई 454 की साड़ी, बलम दहिया होई गए भारी। 454 की साड़ी, बलम दहिया होई गए भारी। 454 की साड़ी, बलम दहिया होई गए भारी। देखि के हथवा के कंगनवा, पिया मोर डराइबर भइले ना। देख के हथवा के कंगनवा, पिया मोर डराइबर भइले ना। पिया मोर डराइबर भइले ना, पिया मोर डराइबर भइले ना। देख के हथवा के कंगनवा, पिया मोर डराइबर भइले ना। देख के हथवा के कंगनवा, पिया मोर अरे, वो जितना नचबी। अरे भाभी, गाजू का खाली का हमरा से जोनो को सुई लगा लगा तू तरवा। अरे नाचा, तोर बिटिया बियाह बात। अरे सही कहत तो तू खुदे खुदे था कूदला बिटिया। चल नाच दा। अरे का बताई रे, सुइया लगल हो। कैसे नाचे? कैसे नाच दा, चल चली। इतना में हाथ से जीभा निकाल खापे लगत गई हो। अरे माई, तोहर सब कोनो जवानी जना ना बुढ़ाई जना। अरे माई, ऐसे देखो। हाँ। अरे हम आधी आधी रातिया के कूद डरवारिया, हम तो जानी चोरवा कहार नैना रसिया, हम तो जानी चोरवा कहार नैना रसिया। हम तो जानी चोरवा कहार नैना रसिया। हम तो जानी चोरवा कहार नैना रसिया, हम तो जानी चोरवा कहार नैना। 1 रुपया मिलत ना झूला के। चला, हे दुल्हनिया, हरदिया ले लेता नी। चला। चला। कच्चे अनार गुजे दाना, बलमा सुगना बन के आना। कच्चे अनार गुजे दाना, बलमा सुगना बन के आना। की थाली में जवना बनाए, सोने की थाली में जवना बनाए। कच्चे अनार गुजे दाना, बलमा सुगना बन के आना। चला बहिनी, रखा। ए बहिनी, चलबो अपने घरे, खात पिए जाबो, के ए बहिनी, भेली लेके। इनका भेली जाबो। ना, चल, क्या यहाँ पे बैठ, हम देत है ना। सबके बाटे, सब जो हेलो बहिनी। अरे दुल्हन से, तन, हट, यहीं बैठी है दुल्हनिया, या कहिए है यहीं में। हाँ? जा बहिनी, हेलो दुल्हनिया। जा, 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 जा। हेलो दुल्हनिया, भेली। यही मत 1 रुपया फुआ के। हेलो दुल्हनिया। ले ले हो, डब्बा के मिठाई था, देहे भेली, जानू? आ, कह देहु, चली अइहन, ओथा के दिन मा, हाँ। कनिया चली अइहन, कहला। कनिया चली आउ बहिनी। संझा के आवत जाउ खाए के। हाँ। हाँ, बिटिया के बियाह, हाँ, संझा खियाऊ, एक आध जनी कह देहु घरे। कह देउ, कह देउ। हाँ, चला आवा।